परपंचिन कहूँ के, दुनिया भर के, यह गाँव के मेहरारू एतनी परपंचिन, एतनी परपंचिन यहाँ जेतने कहा ना। गाँव नाई, गढ़ है, गढ़। का बताई? अरे जेकर मर्द बेवकूफ है ना, ओकरे औरत का बोलइन का परत है, लेकिन एतनी परपंचिन ही कि का बताई। अब का जनी कहाँ धस मरे। इनका चाहे जे भी हो तो है बेवकूफ बना ले। ए झिनकुआ बप्पा, झिनकुआ बप्पा, कहाँ है तू? कहाँ धसी रहा? ना सुनते कौनो बात हमार। इतना बड़ा बेवकूफ हम यह दुनिया में देखबे ना भएन। बतावा, अब काहे आसमान उठाए हा सिर पा? हमरे समझ में ना आव, तब का बात या? अब हम कवन अपराध कइ देन, हमरे ना समझ में आवत है। हर घड़ी तू हमरे ऊपर चढ़ुआ चढ़ी रहत हू, फिर गाँव के मेहरुअन का परपंचिन कहत हू। यह गाँव में और कौनो मेहरारू हाँ जे अपने मर्दे का तरह दबाए हाँ, जेतरा तू दबाए हर घड़ी चिल्लाती रहत हू, लोग का कहेंगे? और जब केहू कुछ कह दे तो उनका परपंचिन सरपंचिन कहत हू। तू कौने घड़ी अपराध नाय करत्या, तू हर घड़ी अपराध करत है। तोहसे बड़ा बेवकूफ हम यह दुनिया में ना देखेन। और जो तू बेवकूफी कइ देत्या तो हमसे कंट्रोल ना होत अपने गुस्सा पे, हम बोली देई थी। वही बात के लिए दुनिया बात बनावत है। आज ये गाँव के मेहररुए अगर कौनो बात बनावत यहाँ हमरे तोहरे बारे में, ओके जिम्मेदारो तुहिन खुद हा। इतना बड़ा बेवकूफ कोई के मर्द ना है ना, सबके मर्द जात है, नीक नीक काम कइ के चले आवत है, मेहररुअन का ओका टेंशन ना रहत। तू जहाँ भी जात है, वहीं गंवाए के आवत है, एक के चार खर्च कइ के आवत है। यह महंगाई के जमाना में जे एक में चार बचावे के कोशिश न करे, ओके गुजारा नाहीं ना। और तू भला 10 के चीज 20 में लइके लौटत है, तो हमरे रिस न लागे, बोलबे न हम, दबाए न रहबे? अब उनके यहाँ वह सब का बोलिहैं, हरामिनिन के, उनके सबके मर्दे खुद उनके नकेल पहिराए हैं, वह खुद गलत खर्च करत ही। हमरे यहाँ हम बचाई थी, तू फूकत है। तो जे बचाए, जे नीक काम करे, वो दूसरे का बोलबे करे। तू हमरे घर में आग लगाए है। तो अब हम कहाँ कुछ बोली थी? अगर तू कह देतू, 50 रुपया दइ देतू, कहा तू जा 2 किलो आलू लइके आया, 25 रुपया किलो है, तो हम उससे ज्यादा कुछ लइके थोड़ो आए। जवन तू समझाए देतू, वह करी थी, वह लइके आई थी, वहू में तू हमका बेवकूफ बनाए रहा थू। तू बेवकूफ हा, तुहका हम बेवकूफ ना बनाए, तुहका हम का बेवकूफ बनौबे? तुहका तो सब्जी वाला, दूध वाला, गाँव वाले, रिश्तेदार, लड़के बच्चे, गाँव के मेहररुआ, रिश्तेदारिन, हित मित्र सब बेवकूफ बनाए हैं। हम कौनो न्यारी अकेली ना आई जौन तुहें बेवकूफ बनाए और जौन तू हमरे ऊपर इल्जाम लगावत हा हम तुहें बेवकूफ बनाए। तू बेवकूफ हा, यह बात का स्वीकार करा। हमका ना पहिले केहू ना बेवकूफ बनावत रहा। जब से हमार बियाह भा, तोहार हमरे जीवन में एंट्री भय, तो सबसे पहिले बेवकूफ तोहरे घरे वाले हमका बनाए हैं। ओकरे बाद से तू बनाउब शुरू कियो, अब तोहिन का देखी देखा दुनिया बेवकूफ बनावत है। मने हम सब का के हमरे घरे वालन तक चढ़ता, हमरे घरे वाले तोहका का बेवकूफ बनाए देहे? सुनिहो सच, बर्दाश्त करियो। सबसे पहिला बेवकूफ तोहार बाप हमका बनाए हैं, जवन तोहां ऐसत ज्यादा समझदार से हमार बियाह कइ देहे। यह लिए हम पहिला बेवकूफ बन गए। और दूसरा, तू आए के हमरे घर मा हमका हर बात पर बेवकूफ बनाए हू, ताकि तू मलकिन बनी रहा, यह लिए हम बेवकूफ बन गए। अब ओकरे बाद जो हमार घर में इज्जत कहूँ ना आए ना, तो बहरवा कहाँ हुए घंटा। देखत हा भैया बहिनी लोग, उल्टा काम करिए, ऊपर से बोल दत कहिए बेवकूफ बनावत है। हमरी वजह से दुनिया इनका बेवकूफ बनावत। हम इनके सथवा बजरिया में जाई थी, हम इनके सथवा गौना में जाई थी। ये हमें बदनाम करते, हमरे बाप का बदनाम करते। जा अपने करनी जइहो। एक बात आप सब खुदे हमें बताए दें कि जेकर घर मा इज्जत न रहे, ओकर बहरे इज्जत होए? कबो न होए। जेकरे घरे वाले जेका बेवकूफ बनइहें, ओकरे बहरे वाले बनइहें कि ना बनइहें? आप सब कमेंट मा बताए दें, कैसे यह बात सही आए कि गलत आए। वीडियो कैसा लगा जरूर बताइए। अगर केहू इंसान का समझदार बनावा जात है ना, तो ओकरे घरे से ओकर शुरुआत होत, बेवकूफ बनावा जात तो ओकरे घर से। जैसे घरे वाले आपके समाज में इज्जत बनइहैं, वैसे आपका इज्जत बने। आप बतावें, बात सही है कि गलत?